हाय माई रे, अरे मम्मी, हमार हथवा टूटि गया, अब हम कैसे काम धाम करबै? केहू बटबो नाहीं किया, और तो और हमार नाग पंचमी बेकार हो जाई, हम कैसे जाब नागे के दूध पियावे? भौजी, अब वो कोबरा कोबरा कर, हमें दूध पिया दे। पागल है का? हमार हाथ टूट गया भाई, जरा नमक छिड़के। तो भौजी, हथवा तो कैसे टूटल? हथवा कैसे टूटा, सुनबा? झुलावता कहाँ नहीं? अरे रुक, झुलावत पगली, चल। और कैसे? हाँ, तेजी तेजी झुलावा। चल, हाँ। आप कितना तेज झुलाई? तेजी से। ले, तब झूल। अरे का रे? अरे का रे? देखी रे, उठ, उठ, उठ। अरे उठ, उठ, उठ। अरे बप्पा, का होई गे? हथवा ले अभी दा। अरे कहत रहे धीरे से घूम, घूम ले। आय मम्मी, मम्मी। आय मम्मी, आय मम्मी, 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 अब आरो पटक देबे। दिमाग खराब कर। हाँ, नहीं छिनारी। कब बस मुड़ देखी रे, कहाँ लगा रे? ए, मार भाई कन बोझा ना, दिमाग खरीदा जाए। देखी रे, कहाँ लगा घाव? तो जोर से झुला गिरा। ए, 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 और कहाँ, कहाँ, और ढकेला, ढकेला, ढकेल देला। अब होगा? कही छे, छुछुआ छे। आय मम्मी, आय मम्मी, बहुत पिरा। देखे दे। ना, बहुत पिरा। अरे बापा। नाही, और झुलावा हो, और झुलावा हो, ला, अब झुला। हमार हाथ तोड़ हमार हाथ दिए। भगवा कर टूट जाए सार, एकदम जड़ से टूट जाए। रुकी रहा, पट्टी लेके आवे दे। कितना बार समझाए, तू उल्टा सीधा हरकत जिन करा कर। हमार हाथ तोड़ दिए। मम्मी रे, हमार हाथ तोड़ दिए, हम कैसे काम करब? हाथ तोड़ दिए, हम कैसे काम करब? उठ बैठ। हमार हाथ भी नहीं आता। उठ बैठ, उठ, उठ। खड़ी हो बे। ले, अब उठबो न करे। हमार हाथ काहे तोड़ा तू? उठ, उठ, देख, देख, कहाँ लगा? हमार हाथ काहे तोड़ा? हम तोड़े हैं रे? आए, हम तोड़े हैं? तू जोर से झुला ढकेल दिया, मैं गिराए दिया। कहीं कहत रहे ना कि काना से जोर से ढकेला, त हम ढकेल दे। चल, ये हाथ दे, अरे हाथ दे। यार हाथ दे। हमार हाथ तोड़ दे, हम चूड़ी कैसे पहनब, देख, देख। अब्बे मारत है, अब्बे बतावत है, चूड़ी टेंशन है, यहाँ हाथ टूटा जात है भाई, चूड़ी टेंशन है। हमें हॉस्पिटल ले चलो। हॉस्पिटल न ले जा, तो ऐसे ही ना, आज घरेलू दवाई चले खाली। कितना बार हरामजादी कही तो उल्टा सीधा हरकत जिन करवा कर, लेकिन ना एकरे समझ में ना आवत। कितना बार एके कही थे ना, आदत सही कैले, सही कैले, लेकिन एकरे ना समझ में ना आवत। तो कितना हमें मानत है। का? बहुत मानी थे? ए, लड़ियो से हुआ हुआ करत है, तो बिल बनाए दे है, वो बोलबू बजाई तो का। तुम्हार बैठी रहा, एक तो इहाँ पट्टी सट्टी कुल करवावे के सारा कुल हमरे बिल बैठे। एक तो खाना, अब चलिए, अब हम खाना बनाइए, अब कुल करे खोए सरवा, एक तो खीरे नाग पंचमी आवत, हम नागे के दूध कैसे पियाओ? नागे के दूध पियाइबी? यहाँ कैसे हम खाना खाबे, ओकर ध्यान ना हो, नागे के दूध पियाइबी? अब हम एक हफ्ता काम ना करब ना। बड़ी खुशी की बात है, एक हफ्ता काम। देखा, देखा, कैसे दाँत चियारी ना। मन का बीमारी में हता, मुँह फूट गया। खाना बनवे के पारी आज कैसे देखा तू, हम काम हम थोड़ी करबे, एक हाथे दहिने हाथे करबू, हम ना जानी। और टाइम टाइम से हमें खाना मिल जाए चाहे ना, फिर जाने रहू। हम ना कर पाबे। कैसे ना कर पाइबू? हमारा हाथ टूट गया बा। उ तो हाथ टूटा, एक टूटा ना, बाबा ना। चला, तहार दहिना रहे, हमार बाबा उतने में हो जाए ना। अब तो चल। तू कह दिया एक हफ्ता ना। बर्तन माजे के आवा, चला। हम ना करबे, कुछ ना करबे, हम जाबे बस घूमब टहरब। देख, मजाक नाहीं। अच्छा, चल, ठीक। मजाक नाहीं, चल बर्तन माज। हम ना माजब। आवा। यही बर्तनवा माज के रखे, उठाए के हमसे ना उठे, चला उठावा। हम ना उठाबे, हमार हाथ टूट उठाई पी के भाई, मार मीटर के बारे में। हमार हाथ टूट गया, हम ना, नहीं उठाओ, नहीं। उठाइबी ना? चल उठा। उठा। उठावा नहीं तब्बे जन तू ना आए। उठा। एक्के हाथे उठा। ना। चल अच्छा पकड़। ऐसे हाथ लेके ना पूरा काम घर करवाइब, एक्के हाथे करवाइब, लेकिन करवाइब जरूर। आव चल। नाग के दूध कैसे पियाऊं? नाग हम खुदे हमें पिया जावा, चला घरे में। जल्दी जल्दी डोल का हुए। हाँ, हमार हाथ टूट के बाटे। कुछ ना टूटा हो, रख। अब हम जात हई ने। चुम मार के दवाई आने जात ही, बैठी रहू। आई खाना एक हाथे रगड़ बनवत रहू। अब झुलबी? नहीं। झूल लेती का? नहीं। झूलो कि झूल ले, और झूल ले। ठीक हो जाए तब झूलब ना। हाँ, हाँ, तू पहले ठीक तो हुआ। हाँ, जल्दी आया। अरे का बहिनी, तोरे हथवा में? का बताई बहिनी, हथवा टूटि गया और का। कैसे टूट गया? कैसे का टूट गया? उहे मुँह फुकौना हमार आदमी धक्का दे रहिस, हम गिर गए। अच्छा, तोका बहुत देख के जरत है, जनतू नाहीं का? पागल भई हो का? तोहरे अगवा में हमें बतियावत है ना, हमरे घर जात है ना, बहुत शिकायत करत है, हमार मेहरारू निक नाहीं ने। नाहीं निक बा? हाँ, ई ना तो ढकेल देइत है। सही कहत हो बहिनी, नहीं तो हमें झूला पर से ढकेलते रे ना। देखी तो रोज दारू पियत हैं, तोहैं पैसे वैसे देत हैं कि नाहीं? का देइहैं, उनका पिए खाए जब फुर्सत रहे तब ना। लेकिन बहिनी, तू एक बात सही कहू है, अगर वो हमें मनते ना तो हमका धक्का न दियत। और जानत हो, धक्का दे दिए ना और फिर लिया खटियो पटक दिए ना और हथवा मार सोज के जबरदस्ती पट्टी दवाई वाई देवाए ना? कहाँ, घरेलू उपचार कारण करे हैं, पट्टी लगाए दिए ना। और जानत हो, सबसे बड़ी बात कि हमसे बर्तन मजवाएन है, एक ही हाथ है और पूरा उठवा के धरवाएन है। हमें बहुत हरामी बात, हरामी। बर्तन नाहीं धोए पाएन, तोहार हाथ टूटि गया। अब काव कहबे करी बहिनी, वही बा करम जाए दे, करा जिन, चम्मा सोच दे बस। सही कहत हो बहिनी, अब ये करही क होए हमें। हाँ। का करती रही यहाँ पे? देखा नहीं ना बहिनी, हाथ टूट गई बाटे। हाँ, तो घरे काम धाम तो है ना, कुल बर्तन तो ऐसे छोड़ के आली। धोई नहीं पाया, तोरे हाथ गोड़ भगवान नहीं दे हैं। अरे ना देल हैं, बस दीदिया के देखा, और दीदी का? अपन यहाँ कुल कह के बैठल हैं। दीदी का आदमी झेलवे झुलावत रहन, जबरी ढकेल देन, तो दीदी एक हाथे कैसे कैसे करीन है। हम रहे तो तोहार दुन्नो हथवा तोड़ देइत। तो वही मुँह फुकौनू तोका मारू देइत, याद करिए। घरवा चल के बतावत, एगो दीदी। बोलबे मुँह फुकौनू ताई? चला बाहर घर किचिन क्या ले बाहे? ढेर बोलबे? हाँ, बोल ढेर। अरे, ए भाई, ए, हमरे दुआरे नहीं, हमरे दुआरे नहीं, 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 अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चल अरे, घर। अरे, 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 जा रे, ए भाई, ये जिन मार, आई, आई माई हो। लेकिन ई छोटकी सही करे से, हमार आदमी हमका इतना दबाए के रहत है, देखा चढ़ के मारत है। आवा, हमहू आज चढ़िन के मारबे, भले हाथ टूट गए, टूट गए, बर्दाश्त बा, लेकिन मारब पक्का। आवा। का भौजी? का भैया? हथवा कैसे तोड़ लू हो? का तोड़ लिए? तोरे भैया धक्का दे दियन, गिर गए। लड़ाई में तो मड़ाई में। न लड़ाई में टूटा, न मड़ाई में टूटा। हाँ, तब कैसे टूटा? टूटा झेलुए पर से गिरे से, तोहार भैया ढकेल दिहन है। हाँ, भैया ढकेल दे। कैसे, काहे वो झूला वूला झुलावे के ना, तब के वैसे? झूले क्या रे, झूलत रहे, धक्का दे दिहन, बतिया था, अपने भाई पर छले था गया। देखी भौजी, कहाँ टूटा बाटे? आराम से, अरे, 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 दर्द होता है। अरे, अरे, हट, हट, हमें देखे दे भौजी के। तू देखा देखी भौजी, कहाँ टूटा? अरे, लगत ये टूटा, ये। हाथ में फोन है, छोड़ हमार हाथ। ये अरे, देखे दा, देखे दा, देखे दा, हाथ नहीं तो चप्पलो मार के मार लेबे, जाने के नहीं। अपने घरे भागत जा। अपने घरे देखी भौजी। अरे मायो। देखत रहे, ठीक भग नाय। चल, चल, बहाना जिन मार, हले। कैसन दवाई दे डॉक्टर साहब, गन्हास ऐसे? अरे ये दवाई, तू अच्छा आदमी नहीं है। लिया। हम लगवा। लगवा ले तो भाई, एक बार तोड़ दे, समझू? हमका ना ढेर जिन खिंचवा जाना कि नहीं, बहुत तोहार हम चिक, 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 चिक सुन लिए है। बहुत सुन ली? हाँ। तब का करबी अब? का करबे? हाँ, का करबी बता? ई टोस मार के ना कपड़ा फोड़ देबे। आज त अपने माई का असलिया अथुआ होबे मार के दिखाओ हमें। अरे माई रे। माई चढ़ते हैं। ठीक है? हाँ डॉक्टर साहब, जवन दवाइया लिया रहे यार, ओके फेरे के बा। हाँ, हाँ, हम लेके आवत हैं। हट, हट। नहीं, मार, अरे मार, मोबाइल घंटे फूट जाबू। जा कुत्ता, तोहका ना रास्ते में एक्सीडेंट हो जाए तो तुम्हार आदमी ना या। आज के बाद हमसे बात जिन किया। अरे भौजी, तोरे साथे ई कुल बा रहा? और का? ए भौजी। का? मुँह काहे फुलाए हो? अब हम नागे के दूध कैसे पियाउब, कैसे झलुआ झूलब? ए भौजी, एक बात कही? का? कहा थे ना, तू हम्मा दूध पिया दे। का मतलब? मतलब कहा थे ना, नाग पंचमिया के दूधवा हम्मा पिया दे, भैंसी के ना गैया के। तू दूध पिया दे, फिर हम तो झूलना झुला दे। नहीं, हम झूला नहीं। नहीं, चला भौजी। अरे नहीं। नहीं, चला भौजी। नहीं यार, हथवा पिराए। नहीं ना पिराए, प्लीज भौजी, चला, चला, चला। टूट जाए हथवा फिर। नहीं ना टूटी ना, बढ़िया झुलाई। चलो। चल। चला भौजी। अरे यार, एक तो ऐसे ही टूटा बाटे, तो झूले कहा थे। नहीं, बहुत मजा आए झुलाई तुम्हें। डर लागत है यार बैठे में। बैठा, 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 बैठा। बैठा भौजी। तुम्हें जल्दी झुलाई तो जल्दी तुम्हें पिएबू ने दूधवा। अरे यार, पियाई देबे का, एमा बड़ी बात बाटे, हाथ पिराता। आई। कैसन वाला झुलाई? धीरे धीरे। आ, मम्मी। आ, गिर जा रे नतिया। अरे रे। आ, अम्मी। मेरी भौजी मजा आवत है ना भौजी? भौजी, का भल? कुत्ता नहीं तो, एक एक हाथ टूटा है में तो। अरे, अरे, अरे।